गंगा पार से उड़ी टिटहरी, बैठी गूलर के डार, बैठी गूलर के डार, बैठी गूलर के डार। अरे बलमा हमरे बड़े शिकारी, डारे कुइयाँ मा जाल, डारे कुइयाँ मा जाल डारे। आज 2 महीना बाद कौनो मेर जीव छोड़ाए के घर से निकरेन है। राम दे यस लागत है अपने गौंवा देसवा कि जान परत है कि उमिर में कबो देखे न रहेन। आज संझा के पहिले हम घरे लौट के नाई जाब, चाहे जौन कुछ होइ जाए। हैं, ससुरे के वही घर मा बैठ के मेहरारू के मुँह देखो, घूमि घूमि वह मुँह देखो, चिढ़ होइ जात है सारे कहिया यह मुँह देखत देखत। रे, ई नवा लड़िका कौन हो, एका हम गाँव में नाई देखेन आज तक। ए, सुना हो भइया, ए, अरे हियाँ आओ तनिका तो। पहिले नाई तू कबो देख परे गाँव में भइया, नवा आयो है का? हम भैया दिखाई देते हैं तुमको, हैं? आँख काम नहीं कर रही है तुम्हारी? हमारा नाम चिंकी है। हम इस गांव में आए हैं अपनी बुआ के यहाँ, ठीक है? और जबान संभाल के बात करना, भैया वैया मत बोलना हमको। अरे दादा रे, तो बहुत बड़ी गलती हमसे होइ गई। असल में का रहा ना कि वही बरवा से तोहरे हम धोखा खाई गए। बाकी आँखी वाँखी में हमरे कौनो शिकायत ना है। अबहीं उमिरिया हमार का है, अबहीं एक कम 20 साल के हन। और ध्यान नाई दिहन हम तोहरे ऊपर। बाकी तो अब बार बार गाँव में जैसे बिटियन के बार बड़ा बड़ा रहत है, तोहार छोट के है एकदम लड़िकन मेर के, तो यही से हमें धोखा होइ गए। और समनवा कोरिया जो खड़ी होती तो धोखा ना होत, हम पिछवा से देखेन है ना तुम्हें। तो हियाँ यही गउँवा में आए बाटू, केकरे हियाँ आए बाटू तू? हमको देख के बहुत लोग धोखा खा जाते हैं, इसीलिए आप भी धोखा खा गए। हम जो है बम्बई से आए हैं। गिरधारी है ना इस गांव में, गिरधारी हमारे फूफा जी हैं। तो आज हम गांव में घूमने निकले थे, तो हम देख रहे थे कोई घुमाने वाला मिल जाता हमको तो गांव घुमा देता, इसी चक्कर में इधर आए थे हम। तब तो तू एकदम ठीक जगह पहुँच गए हो और एकदम ठीक मनई से मिल गए हो। हम जौन है खुदे घूमे उमे में हमें बड़ा इंटरेस्ट है, बहुत ज़्यादा। मने ई जाने रहो कि ये भारत में कौनो गाँव, कौनो राज बचा नहीं जहाँ हम घूमित न होए। रोज 15-20 किलोमीटर हम घूमते हन, ई जाने रहो। यस है, हमरे पास कौनो काम धाम तो है नहीं, यह लिए हम घूमित है खाली गाँव भरे में। तो आप क्या करते हैं? आपका क्या नाम है? ऐसा है कि नाव के पीछे न पड़ो, नाव वाव जान के का करबो तू। हम जौन है बहुत बड़ा आदमी है यह गाँव के। हमरे पास जौन है काम, मतलब जैसे लगभग 2-3 हजार आदमी काम करत हैं। हमरे पास दिल्ली, बम्बई, कलकत्ता, लुधियाना, अम्बाला, हर जगह फैक्ट्री है, कारखाना है कई ठो। हम बड़ मनई आदमी हन, तो मनई सारा काम कई देत हैं, हम सत्यार बैठा रहित घरे। तब जौन है हम यहाँ बाहर अपन घूम घाम के टाइम बिताइत है, और हमरे पास कौनो काम नाई है। अब तू कह दियो घुमावे के ना, तो तुहें ई गाँव नाई, हम यहाँ के चार छह गाँव घुमाए देब, तू बिल्कुल चिंता न करो। आप इतने बड़े आदमी हैं, हमको कैसे घुमाएंगे? लोग क्या कहेंगे आपको? आप रहने दो, हम किसी अपने हिसाब से किसी को ढूंढ लेते हैं, उसी के साथ घूम लेंगे। बा, यह कुल बात तो खराब लागत है हमें तोहार। तू ई बताओ, तोहार बियाह हुआ होइ गए है कि नहीं? नहीं, अभी मेरी शादी नहीं हुई है। अभी जो है, अभी तो हम बम्बई में रहते हैं, वहीं पर नौकरी करते हैं एक प्राइवेट कंपनी में, और शादी वादी अभी नहीं हुई है हमारी। अब गांव में आए हैं, यहाँ बुआ के यहाँ रहेंगे एक महीना, उसके बाद में चले जाएंगे अपने गांव में। हमारा भी गांव यहीं पर है, यहाँ से 25-30 किलोमीटर दूर पे। तो जो है, आप ये घुमाने उमाने के चक्कर में मत पड़िए, नहीं तो आपकी बड़ी बेइज्जती हो जाएगी। बा, तू वह बौरापन वाली बतकही न करो, और तू इज्जत बेइज्जती का डराबे न करो एकदम। हमरे पास बहुत जमीन जायदाद है, बहुत है। अभी जान लो, 80 बीघा तो खाली पुदीना पुदीना बोआ है, 80 बीघा में खाली पुदीना बोए हन हम। और यह गाँव के मने ई जाने रहो तू कि जितना घर हैं, अमान मा से सबके सब हमरे हियाँ नौकरी चाकरी करत हैं, हमार का बेइज्जती करिहैं। बड़ मनई आदमी हन हम भाई। अब यस है कि ब्याह गौन भय नाई है वहीं, तो यह लिए चलो तुम्हें हम घुमाए दीन करब, कौनो दिक्कत नाई बाय। आजे से शुरू करो, चलो आजे से घूम घाम लीन जाए, थोड़े जौन समय बचा है आज तौन घूम लियो, और ओकरे बाद काल बड़े सवेरे जौन है उठ के तब आयो, तब यहाँ तीन चार गाँव और तुम्हें हम घुमाई। चलिए, ये ठीक है कि आपकी शादी वादी नहीं हुई है, कोई दिक्कत नहीं है। ठीक है, तो कोई बात नहीं है, चलिए घूम के आते हैं कहीं। ई देखत बाटी जौन पीछे तहाँ बगिया देख पात हई, ई टूट फूट ई कुल अपना ही रहा। ई लगभग जाने रहो कि यहाँ से लइके 3 कोस तक अपने हुए पूरा। खेत बारी, बगिया, पेड़ पालो सब अपने हुए। देखो का हाल भय है एकर, आंधी तूफान आ है, कुल गिर गए है एकदम। ई जाने रहो कि चौपट होइ गई, पूरा 200 बीघा जंगल रहा, हमरे लगावा हुए, हमहीं बैठाए रहेन एका। तब तो आपका बड़ा नुकसान हो गया होगा। बताओ, इतने सारे अच्छे अच्छे मोटे मोटे पेड़ हैं, सब गिर पड़ गए, तब तो आपका तो मतलब सारी मेहनत बेकार हो गई। मतलब तू अबहीं समझिउ नाई हमार बतकहिया। तुमसे बताएन तो कि हम बहुत बड़ मनई आदमी हन, रुपया उपया हमरे बोरा में भरा रहत है। न जानी केतना रुपया तो मूस काट डारत है महीनवा महीना। करोड़ों के बात है, कुल अरबों खरबों में बतकही होत है, हलुक बात थोड़ो है। एतना माने कुछ नाई, एतना तो जाने रहो कि हम हर सलिए बाँट देइत है रुपयवा। अब तू यही से अंदाजा लगाए लियो कि कई करोड़ रुपया हमार आज तक मूस खाई गए और देव काट दिहिन, ये जाने रहो। तो जब इतने बड़े आप आदमी हैं, तो अभी तक आपने शादी क्यों नहीं किया? असल मा यस रहा कि हमें कौनो लड़की समझ में आए नाई। हमरे मोहरवा पर डीएम, एसपी और बड़े बड़े बिजनेसमैन, उद्योगपति आए रहे बियाह करे खातिर, लेकिन हम अपने बप्पा से कहेन कि हम तो बियाह जब तक लड़किनी हमें नीक न लागी तब तक न करब, चाहे जितना बड़ा मनई हमरे हियाँ बियाहे खातिर आए जाए। एसपी ओसपी का तो हम भगाए देइत है मोहरा पर से जब आए जात हैं। जज आए रहे हमार बियाह करे, हम साफ कह देन कि हम तोहरे लड़किनी से बियाह न करब, तोहार लड़किनी देखे में ठीक ठाक नाई लागत हमें, समझियो? हालुक नाई कौनो बात हमरे हियाँ होत। बड़े बड़े आदमी आवत हैं बियाह गौन लइके, महीनवा में कम से कम 150-200 जने हमार बियाहवे देखे आवत हैं। बकिर हम नाई करित, कहित है कि जब तक हमें लड़किनी नाई नीक लागी तब तक बियाह नाई करब हम। हमार आपन परसिंद है, जब हमें परसिंद होइ जाई तब बियाह कइ लियब। और बबुओ हमरे जौन बाटे, संकटा प्रसाद नाव है उनके, वहू हाँ में हाँ मिलावत हैं, हमसे उपट के नाई जाते बिल्कुल। ले, एका तू जाने रहो। आप इतने बड़े आदमी हैं तो बहुत साधारण रहते हैं, पैदल घूमने निकलते हैं। बताइए, बम्बई वम्बई में तो बड़े आदमी बड़ी महंगा महंगा गाड़ी से चलते हैं, और आप बताइए, इतने बड़े मनई आदमी हैं, उसके बाद भी आप ऐसे सिंपल चलते हैं। कनई वनई आपके गोड़ में लगा रहता है, फिर भी आप नहीं बिल्कुल उसका फिक्र करते हैं। ये तो बात हमको समझ में नहीं आई आपकी। आप बहुत नीक आदमी हैं, हमको लग रहा है। अरे, हम जानते रहन कि तुहें हम पसंद आई जाब। असल में का है कि हम देखावाबाजी बिल्कुल पसंद करते नाई हम। ई सब ढकोसला हमें नीक नाई लागत। हमार तो वह जाने रहो सादा जीवन है और उच्च विचार है, एकदम उच्च। मने उतना उच्च केहू क हइये नाई है पूरे राज्य में, ये मेर जानो तू। यही से हम बहुत साधारण रहित है। गाड़ी घोड़ा तो 35-40 गाड़ी मोहरा पर हरदम ठाड़ रहत है। 15-20 ठो तो मंगनी देहे रहित है हम, पता नहीं के के लइके गए चलावत है। जब उनके मन कहत है तब लावत हैं, घुमा के वापस कइ जात हैं। हम गाड़ी घोड़ा में असल में बहिरे जब पैदल घूमब तो बाव बयार नीक लागत है, ठंड ठंड बयार लागत है और घूमे में आनंद आवत है। अब गाड़ी में बैठो, सुर्र से निकर दियो, थाहे न लागे कब कहाँ पहुँच गयो। यही नाते हम पैदल चलित है। हम जौन है भुइमा रहब बहुत ज्यादा पसंद करित है और प्राकृतिक हवा ववा लागा करे तो हमें बहुत सुकून मिलत है, समझू कि नाई? ए काका, काका, अरे हमहू सुन लियो कि खाली ऐसे फेंकत रहबो तू। हाँ बोलो बेटवा, का कहत हो, बोलो ई। काका, काकी तुहें बुलाइन है, बहुत देर से हेरत बाटी तुहें। और तो हम देख लिहन उनसे खड़ा हो दूरी से, नाहीं तो वह यहीं आ जाती अब। ई सार हेलना न जानी कहाँ से आई गए। अब लागत है ई कबाब में हड्डी बनी सार। भाग जा ससुर, नाहीं पटक देब अब्बे मर जाबो हेलगा रे तू। भाग यहाँ से। ये कौन लड़का है जी, आपको काका काका बुला रहा है? किसी काकी के बारे में पूछ रहा है? अरे तू बिल्कुल फिकिर न करो, ई तो सार बउचट है। असल में हम बड़मनई आदमी हन ना, तब गउँवा के मनइवन के अक्सर कौनो न कौनो जरूरत लाग रहत है हमसे, हमें सब हेरा करत है। गउँवा भरे के मेहररुआ आदमी सब हमरे पीछे पड़ा रहत है हरदम। वही मा से एक जने यहू हुए, कौनो काम धाम से बुलावे आए होई, हम इन्हें संभाली, तू टेंशन न करो। भैया गपवली, तू लियो 2 रुपया ले लियो और जाओ काका के यहाँ से टाफी खाई लो, घरे चला जाओ, परेशान ना हो। अब केहू कुछ कहे वहे ना भैया, जाओ। नहीं काका, हम 2 रुपया तो ना लियो, बिल्कुल ना लियो। देखो तो 100 का नोट सीधे देखाओ, तब हम जाब यहाँ से। वह नीलकनी नोटिया निकालो, तब जाई हम यहाँ से। और ना दियो तो जाब अब काकी से कुल बताई देब कि तू यहाँ अपन चिड़ीबाजी करे लाग्यो है। 100 रुपया ले, 100 रुपया तोरे बप्पा अम्मा के देखे रहे इकट्ठा। भाग ने पकड़ टेंगरी पटकब अब्बे परानी कर दे ससुर। गदहा सारे बउचट। भाग यहाँ से, भाग, भाग, जल्दी भाग। जाई तो काका, अब तू आपन खैर मनाओ। कुल ये बेटा हाथ पोल हम खोले देत बा काकी से। अब जौन है तहार देह नरम होई। यस है चिंकी, हियाँ थोड़ा ठीक नाई है, मच्छर वच्छर बहुत ज्यादा काटत हैं। अब चली हमरे लोग कहूँ बहिरे वहाँ घूमा जाए गाँव के लंग, वही रेहारे के लंग, वहाँ बहुत बढ़िया बढ़िया नजारा देखे के मिलत है। एकदम जाने रहो कि एकदम स्वर्ग है हमरे गाँव के। वहीं चलो, वहीं बैठ बतुआवा बतुआवा जाए अपन 10 मिनट के बाद, ओकरे बाद में हियाँ तब जब संझा हो जाई तब आवा जाई लौट के, है कि नाई? चलो चली, आओ चली।